यतना झापड़ मार रही है, जियब होइ गवा भारू रे। अरे यतना झापड़ मार रही है, जियब होइ गवा भारू रे। सारे जग से जीत गया मैं, हार गया मेहरारू से। अरे गजोधर भाई, का होइ गयो हो? कहाँ रहियान बाट्यो तू? अब का गावत हई, हार गया मेहरारू से? का भय भैया? का बताई मुन्ना भैया, हर तीसरे चौथे हम मारा जाइत है। यही दुख से अब हम जाइत है, बाबा होइ जाब। अब जाइत है, घर दुआर छोड़ देब, मोह माया सब त्याग देब। अब हम बाबा होइ जाब, जाइत है कहूँ। जानो, अब हम गाँव में नाहीं रहब बिल्कुल। ई मार हमसे भैया बर्दाश्त नाहीं होत, झेल नाहीं जात, यही से हम बाबा हुए जाइत है। नाहीं, नाहीं गजोधर भैया, गलत बात है यार। अब चीलर के दुखे केउ कथरी थोड़ो छोड़ देत है। अरे मेहरारू हुए कबो कबार मार देत है तो ओकर कौन बात कही है? जैसे मेहरारू मर्द मारपीट करही खरती होत है। जब तक झगड़ा न होए मेहरारू से, तब तक कौन मेहरारू? तू एकरे लिए बाबा आबा न हो भैया। ऐसे अब घर है, मेहरारू है, लड़के हैं, सब बेकार होइ जाई भैया। ई कुल काम न करो, ई ठीक नाहीं है भैया। नाहीं, नाहीं मुन्ना भैया, हम बहुत सोचा, रात भर एकदम सोचते सोचते हमारा खोपड़ी टनटना गया है। एकदम जान लो कि दिमाग काम करना बंद कर दिया है, हमार बुद्धि भ्रष्ट होइ गए है। काल के मार जौन है, हमसे बर्दाश्त नहीं हो रहा है, का बता दी तुमसे। ऐसी ऐसी जगह मारिन है मनभइला कि हम तुमसे का बता दी, कुछ कहे सुने भरे नाहीं है। यही से अब भैया हम एकदम फैसला कर लिया हूँ, जाइत है कहूँ हम मंदिरी वंदिरी महिया बाबा होइ जाब। अब वहाँ आपन सुकून के जिंदगी जियब, कम से कम केउ मारे पीटे वाला तो न रही हुआँ। हैं? ठीक बा, जब तू एकदम फैसला कइन लेहे हो, तब महन हम भाई दुब्बक नाई बनब, हम पाप नाई अपने मूड़े पे लादब। ई बताओ हम्मे कि मने जैसे बाबा तीन मेर होत हैं, तू कौन वाले बाबा बनबो? बाबा के जौन है यह दुनिया में तीन कैटेगरी है, इल्मी बाबा, फिल्मी बाबा और चिलमी बाबा। तू कौन बाबा बनबो, एका बताए दो, जैसे हमें जानकारी रहे भाई, केउ पूछे पछोरे गाँव महिया तो बताए सकियो का हम कि यह वाले बाबा हुए हुए। और हमहू भाई माला मंतर नाई लेहे हन, जैसे हमें अगर लड़कन बच्चन का बियाह गौन सब निपटाए लेई, ओकरे बाद मंतर लिए काम लागी। तो अब तू गाँव रहबो, तू ही से ले लिया भाई, और का? तो का हमें बताए दो भैया। हे मुन्ना भैया, अब तू मिल गए हो तो जान लियो हमें गुरु मिल गए है। देखा हमें समझाए दो भैया, ई का होत है इल्मी फिल्मी और चिलमी, हमें कुछ आइडिया नाहीं है। हमरे घर घराना में केउ आज तक बाबा नाहीं बना रहा भैया, केउ सधुआन नाहीं रहा आज तक। यस है गजोधर भैया, अब तू हित हो, अब मौके पर यहाँ पूछ लियो है, तो तुहें बताइब हमार धर्म बन जात है। तो सुनो, जवन इल्मी बाबा होत हैं, उनके कुल इल्म होत है। जितना यह धरती पर गुण अवगुण है, सब उनके अंदर एकदम कूट कूट के भरा रहत है। चाहे जहाँ उन्हें फिट कइ लियो, 12 खाना रेंच यस, वहीं वह फिट होइ जइहैं। ई तो होइ गए इल्मी बाबा। ओकरे बाद आवत हैं फिल्मी बाबा। वह जवन है, जैसे पर्दा पर हीरो एक्शन करत है, वैसे धरती पर फिल्मी बाबा एक्शन करत हैं। मने उनसे जवन है, कौनो करनी करतूत बाकी नाहीं बचत, जौन वो कइ न डारें। और तीसरे नंबर पर आवत है चिलमी बाबा। उनके हाथे में 24 घंटा 30 दिन चिलम रहतिन रहत है। जहाँ 5 मिनट के टाइम पाइन, तुरंते सुलगाए भक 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 जवन धुआं निकारत हैं मुँह से कि मने चिमनी फेल। तो ये होइ गए चिलमी बाबा। अब तू जवन है डिसाइड कइ लो कि तुहें कौन वाले बाबा बने के है, तब निकरो घर से, जौने एकदम क्लियर रहे दिमाग में, पानी की तरह साफ, कि हमें यह जगह जाए के ई वाले बाबा बन जाए के है। मुन्ना भैया, इल्म तो बहुत ढेर हमरे नाई आवत हो, इल्म नाई जान पाएन आज तक। अब फिल्म तो हम देखते नाई हन। जब से ई सुशांत सिंह के मर्डर भय है, तब से राम और राम सिनेमा हॉल के तरफ हम घूम के गयन नाई कब्बो। कब्बो एकदम नफरत होइ गए है हमें ये हीरो हीरोइन से, समझो। वह रामायण और महाभारत देखी थे, ओकरे अलावा कुछ नहीं देखी थे। और चिलम तो हाथे नहीं छुएन आज तक। कबो कबार दारू वारू पी लेइ थे, लेकिन चिलम पर हाथ नहीं फेरन आज तक भैया। तो हमार कैसे सोझाई भैया? तू चिंता न करो, बहुत ढेर चिंता न करो। अयोध्या यहाँ से नकचियर है, तू फट से तुरंत यहाँ से साधन पकड़ो और अयोध्या के तरफ कूच कइ दियो। वह का है कि तुहें भांति भांति के लोग मिलिहैं, तो जवन तोहरे काम के इलिम होई तवन तू सीख लियो और प्रेम से बाबा होइ जाओ, समझो? पहिले तो कौनो बाबा के लगे तू जाओ और वसे सीखो कुल गुण। 2-4 साल तुहें हुआं दिए के परी, तब तोहरे अंदर तरह तरह के गुण आइ जइहैं, एकदम निखार आइ जाई तोहरे अंदर। दाढ़ी बढ़ाए लियो, चंदन लगाए लियो, और ई सफेद जौन पहिरे हो कुर्ता, एका तो तू बदलिन डारो। जाए के पहिले कौनो बाबा के रंग के कपड़ा लियो, तब ठिकाई। और चंदन उंदन लंबा लगाओ, एकदम जटा जूट सब बढ़ाए लियो, समझो? मन के अंदर चाहे जवन हुए, चाहे सारी घटियाही दुराचार और कुल व्यभिचार दिमाग में भरा हुए, लेकिन बहिरे से भैया एकदम चमकौआ चंदन लगाए टहरे के चाही, समझो ना समझो? अब जैसे बाबा में सही सही वाले जौन बाबा हैं आत्मज्ञानी, और जेका ज्ञान है वास्तव में, भगवान परमात्मा ब्रह्मा सबके ज्ञान है, वह तो बेचारे दुनियादारी से मतलब रखते नाहीं है। वह कहूँ हिमालय उमालय बैठा आत्म तपस्या करत हैं, लेकिन जेका कुछ नाहीं पता है, खाली उनके दिमाग में देश के दुराचार और घटियाही और नीचता और सारा इल्लिम भरा है ना, वह लम्बा लम्बा चंदन लगाए के बढ़िया पेरौछा कुर्ता पहिर के अब यहर वहर झार रहे हैं ज्ञान आपन, जबरदस्ती के बतकही छाँटे हैं जेई मिल गए तेई से। तो जाओ तू पहिले अयोध्या, समझो? और वहीं हेरो आपन गुरु कि तुहें कौनी मेर बाबा बने के है, और वह हिसाब से तू आपन जानकारी लइके और बाबा बन जाओ। बहुत बहुत धन्यवाद मुन्ना भैया, तू मिल गयो तो हमार आँख खोल दिहो आज, एकदम हमें जानकारी होइ गए। अब हम जाइत है शांतिपूर्वक बाबा बन जाब। और तैका हमरे पीछे हमरे लड़कन बच्चन के ध्यान राख्यो भैया, अब हम तो नाहीं रह गए ये दुनिया में बाबू। वाह गजोधर भैया, यस है कि लड़कन बच्चन घर दुआर के अगर तनिको भर तुहें सोच होए तो अबहीं नकचियर लौट चलो घरे, समझो? ना जाओ बाबा दाई बने, बड़ा दिक्कत है महान। जौ तोहरे मन मा तनिको भर मोह माया है, तो ई सब विचार त्याग के चुपचाप घरे चलो, मारपीट जाओ भूल। समझ में आए? नाहीं भैया, अब निकल ले हैं तो हम लौटब नाहीं कौनो कर्मे। अब चाहे जितना दिक्कत हो, चाहे जितना परेशानी होए, हम मोह माया में तो परबे न करब। अब जाइत है लगा रे हम, जौन होई तौन देखा जाई। अच्छा मुन्ना भैया, जय राम जी की।